अम्मा हे, तुमसे एक ठो बात कही। का हो दुलहिन, का कहत बाटेउ? हे सासू अम्मा, हम ई कहित बाटे कि छोटकी आपन बढ़िया पढ़े लिखे ही और ब्यूटी पार्लर सीखे ही, त काहे ना एक ठो दुकान कराइ दिया जाए छोटकी कहिया, फटाफट बरौनी बनाई और झटाझट पैसा आई। और हे सासू अम्मा हे, आजकल ना ब्यूटी पार्लर वालर में बहुत पैसा बाटे, और हमहू सबके कहियो कहियो मेकअप वेकअप कइ दिया करी कौनो तर त्योहार परी तो। हाँ दुलहिन, ई बात तो तहार सही बाटे। छोटकी पतुआ हमार कमाए लागी तो घर के खर्चा चली तो आसान होइ जाई। लियो, छोटकी दुलहिन आइ गई, इन्हीं के बात हुअत रहा, आइ गई। का हुआ अम्मा? अरे दुलहिन, इहे बात हुअत रहा कि तू ब्यूटी पार्लर वालर सीखे बाटियो, तो इहे कुल बातचीत हुअत रहा। इहे बड़की दुलहिन कहा रही कि छोटका का कराइ दे दुकान उकान। हे अम्मा हे, एक ठो बात कहबे रहे न। कैसन बात दुलहिन? कहा दुलहिन, का बात कहबे ही, बताओ। अरे बताओ छोटकी, कवन ऐसन बात बाटे, बताओ, हम सासू अम्मा ही और के है? हे अम्मा, हमार कहे मतलब ई है, बतिया कहा जाइत है अम्मा, लेकिन हे बड़की जीजी, आपो ना गलत समझियो ना सासू अम्मा गलत समझिहैं। हमें लागत है छोटकी पेट ओट से होइ गई सी का, प्रेग्नेंट ही से? नाई दीदी, तहार तो मजाक करे का आदत नाई जात बाटे। हमार कहे मतलब है कि आपके देवर भैया ई, हमार कहे मतलब ई है सासू अम्मा कि अब घरे रहत बाटे तो पढ़ाई करे लागत है तो कौनो न कौनो काम होय आ जात बाटे। तो हम कहित है सासू अम्मा, हमरे इन्हें इलाहाबाद पठाई दियो, अच्छे से पढ़ाई लिखाई कर लिए और फिर अगर सरकारी नौकरी वोकरी मिल गा तो अपन घर भी अच्छे से चली। हे छोटका हे, तू अभी नई नवेली और नवा नवा शादी भा है देवर जी के, आय? तो तुम्हें छोड़ के अकेले कैसे वही रहिहैं? हे बड़की जीजी, काहे न जइहैं? आपन घर बनावे खातिर मनई कहाँ से कहाँ पहुँच जात है, तो घर बनावे खाए आपन। अरे हम कहन के जानी छोटकनू ना जाए, अभी नई नई शादी भा है, यही से नहीं आसे पास में यहाँ कोचिंग पढ़त बाटे कि आ जात बाटे दिन भर पढ़ाई करे के बाद में, और खेते बाड़ी के काम कहियो कहियो करत है, कहूँ रोजे करत बाटे। नाई, छोटकी दुलहिन के सोच बहुत अच्छा बाटे। ठीक कहत बाटी छोटकी दुलहिन तू। हे सासू अम्मा हे, जेठ जी हइये है, खेत कियारी के सारा काम कई लिया करिहैं, और ये बहिरे जाए के पढ़ लेहैं, पढ़ाई लिखाई अच्छे से कई के नौकरी पा जइहैं, तो हमरे सबका घर में कौनो दिक्कत, कौनो परेशानी न रह जाई, बढ़िया से नी घर द्वार बनवाए लिया जाई। हे दुलहिन हे, बिल्कुल सही कहत बाटिउ। अब जौन छोटकी दुलहिन कहत बाटी, वतने भर होई। अब हम अपने बेटवा कहिया पठाई दिया बहिरे पढ़े खातिर। ऑनलाइन से पढ़ाई वढ़ाई करे कौनो फायदा नाई है। जहिया हुआँ कॉलेज में डिग्री करिहैं, पढ़ाई लिखाई अच्छे से करिहैं, तब हमरे बेटवा का नौकरी मिली। हे सासू अम्मा हे, देवर जी जब नौकरी पा जइहैं तो घर के विकासो होई और फिर हमरे घर के नाव रोशन भी होइ जाई। कहिहैं हाँ, फलनवा के भाई पढ़ लिख के ऐसन नौकरी करत है, केतना नाव होई, गाँव भरे के नाव होइ जाई। और फिर बड़े बड़े मनई से जान पहचान होइ जाई। ए छोटका हे, अगर देवर जी तुम्हें छोड़ के पढ़े जावा चाहत हुए तो जाओ छोटकनी जनू का रेडी कर दियो और सारा सामान वामान पैक कराई दियो, खाना वाना लाओ बनाई दी जवन ले जाए तवन। हे बड़की जीजी, अम्मा कहिहैं ना तो सासू अम्मा के बतिया वह नाई टारत बाटे, वह जरूर जइहैं पढ़े लिखे। अरे दुलहिन काहे नाई, बेटा हमार पढ़े जाए, हम कैसो न कैसो फीस कापी और जितना लागी उतना हम पैसा व्यवस्था कई के दियबै, चाहे हमें अपन चीज गहना काहे न बेचे के पड़ जाए। हे छोटका हे, तू देवर जी के बिना रह लेबो, रोइबो ओइबो तो नाई? बड़की जीजी, हम काहे रोइबै? आप ही सासू अम्मा ही और घर के सब सदस्य बाटे, जब हमार इतना बड़ा फैमिली है तो हम काहे रोइबो, हमें कौनो चीज के टेंशन? और हे छोटका, तोहरे बड़ा मोबाइल है, ये है, वीडियो कॉल बतवा लिया करी, कौन दिक्कत है? हे सासू अम्मा, उनसे पूछ लियो ना, कहो देखो का कहत है पढ़े जाए खरती। अच्छा सासू अम्मा, हम चलित है, देखित बाटे कपड़ा उपड़ा पैक करे है। हाँ हाँ दुलहिन, ठीक है। देखियो अम्मा, देखियो, अरे दुलहिन एका कहत जात बाटे, केतना समझदार ही छोटकी। अब देखो छोटका कहिया चिंता होए लाग कि इधर उधर पढ़त बाटे, का पता नौकरी न लागे। और जब रह के पढ़िहैं तो भाई दिल लागी पढ़े में, यहाँ कौनो टेंशन दिक्कत न रही, तो मन लगा के पढ़िहैं तो अच्छे मार्क्स से पास होइहैं। अच्छा दुलहिन, चली देखी बेटवा कहाँ बाटे, चली बेटवा से कही, देखी बेटवा का कहत है। हे सासू अम्मा हे, महतारी बाप ही बच्चन के भविष्य होत बाटे। जौन महतारी बाप रास्ता बतइहैं ना, कबो गलत नाई बतावत है। अब देवर जी हियाँ रहत हैं तो भाई साथे साथे खेती कियारी के काम करही का परत है। अब एहलन धान के कटनी सटनी आई जाई, तमाम कामे काम रही। हे बेटवा हे। का हुआ अम्मा? हे बेटवा, इधर उधर बैठ के पढ़े से काम न चली, ठीक है? बताओ अम्मा, का करी? हे बेटवा हे, हमार बात मानो ना तो इलाहाबाद तू चला जाओ, इलाहाबाद जाए के पढ़ाई अच्छे से करो और नौकरी के तैयारी करो बेटवा। ए अम्मा, तू तो कहत बाटी कि जाओ इलाहाबाद पढ़ो, बताओ हम केकरे पैसा पहिया जाब इलाहाबाद पढ़बै? आय, भैया ईंटा गारा के काम करत हैं, खेते कियारी मजदूरी धतूरी करत बाटे, अतना पैसा है नाई, अतना लंबा फैमिली है, खर्चा लागे रहत है, तो पढ़ाई लिखाई में बहुत पैसा लागत है अम्मा, इतना पैसा के दी? हे देवर भैया हे, तहार भैया 500-600 रुपया कमात बाटे, हिसाब से घर चलावा जाई, हाथ थाम के घर चलावा जाई, थोड़े बहुत पैसा बचावा जाई तोहरे पढ़ाई खरती। और तू टेंशन ना लियो, मन लगाए के पढ़ाई करो। और देखो, दुई दुई ठो भैंस राखे हवा गए, एक दुई ठो गाय ला राख लिया जाई, और जौन जौन भैंसी के दूध के पैसा मिली, उ सब पैसा तोहरे पढ़ाई में लगाई दिया करा जाई, हैं? और ओकरे बाद में जौन तोहार भैया कमइहैं, उहो तोहरे पढ़ाई में लगावा जाई। और एक दुई भैंसी के लगाई दिया करा जाई नून, तेल, हरदी, मिर्चा में यहाँ दाम। ए बेटा हे, तू जाओ खाली पढ़ाई के तैयारी करो, पैसा जैसे नाहीं तैसे ही मिली तैसे हम दे दिया बाए। हे अम्मा हे, जवन है कि अगर तुम्हें सबका कौनो दिक्कत परेशानी ना हुए तब तो हम जाबे इलाहाबाद पढ़ाई, नहीं वैसे हम इलाहाबाद पढ़े ना जाब। अरे देवर भैया, हमें सबका कौन दिक्कत होई? हमें सबका कौनो दिक्कत परेशानी नाहीं है। अब कौन घर के काम तो हमरे कइ लीत है, भैंस चाहे अम्मा लगावे चाहे हम लगाई लिया करी। भैंसिया तो तू लगावत हो, तोहार भैया रहबे करिहे भैंस लगावे खातिर। ठीक है अम्मा, ठीक बाटे तब फिर हम चला जाबे, आए। अब यहाँ लंग आलू आलू बोए के बाटे, उन्हें मंगरू का बलाई लिया जाई, अब बोए जाई और का। हाँ, हाँ, बेटवा सही कहत ही दुलहिन, खेते क्यारी में न बाझो, खेते क्यारी के काम हुअन करी, और पढ़ाई रोजे रोज नाहीं करे खाए, खेते क्यारी के काम जिंदगी भर लाग रही। अच्छा ठीक है अम्मा, जब तू कहत बाटी तो हम चला जाबे। चलो तैयारी बनाओ तब अम्मा। अच्छा ठीक बाटे, हम चलित बाटे, देखी छोटकी का करत ही, तो काम हम कराई दी। अच्छा मलकिन, अब हम चलित बाटे, अपन ख्याल रखियो। ए जी, जात तो बाटे लेकिन मन लगाए के पढ़ो, ई नाई कि हाँ पढ़ाई के नाम पर हुआँ धोखा करी, और सरकारी नौकरी पाई जाबो तो बाबूजी के नाम रोशन होई, तो भैया के नाम रोशन होई, सबे ये कहिया हाँ फलनवा का लड़का नौकरी पाई गा बाटे पढ़ लिख के। तू मलकिन काहे रोत बाटियो? अब ऐसे तू हमें रोए के विदा करबो ही तो हमें अच्छा न लागी। हम मन लगाए के पढ़बे और तू टेंशन बिल्कुल न लियो। ए जी, एक बात और सुन लियो, तू सुंदर लड़की देखत बाटेव तो तैसे फिसल जात बाटेव। का हम कौनो लड़की ले कम सुंदर बाटेन? अब ऐसा ही पैसा का इतना दिक्कत परेशानी बाटे, यही से नी हम मेकअप वेकअप नाहीं कर पाइत बाटे, तो कहूँ सुंदर लड़की देख के पटावे न लागेव पढ़ाई छोड़ के। अरे मलकिन, कैसन बात करत बाटियो? हम सिर्फ तुहसे प्यार करित बाटे, तुहसे, तोहरे अलावा ना हम केहू और से प्यार करी नाहीं सकित है। अच्छा भौजी, चलित बाटे, चलित बाटे अम्मा। हे पुतऊ हमार, अच्छे से पढ़ो बच्चा हमार, और नीके नीके से रहो, कहूँ यहलंग वहलंग मन का भटके ना दिहो, खाली पढ़ाई करे जात हो बच्चा। तोहरे बाप के इज्जत और महतारी के इज्जत, घर के सब कुछ तोहरे हाथ में बाटे। हमरे घर के नाम रोशन करे बच्चा हमार, अपने बाप के रोशन नाम करे। ठीक है अम्मा, ठीक बाटे, तू टेंशन ना लियो, हम जी जान लगाए के पढ़ाई करबे, हम अपने बाबूजी के नाम रोशन जरूर करबे, अपने गरीब भाई का, जौन हमार भाई दिहाड़ी मजदूरी कइके हमें पढ़ावे खातिर इलाहाबाद पठावत बाटे। हे अम्मा, जैसे हमार नौकरी लागा सरकारी, तैसे अपने घर के दुख कष्ट जितना मुसीबत है सब दूर होइ जाई। हे बेटवा, जब अच्छे से पढ़बो लिखबो, नौकरी चाकरी पाए जाबो, तो दुख विपत काहे न कटी? जरूर भगवान हमरे सबके सुनिहे, लेकिन भगवान उन्हीं के सुनत बाटे जे मेहनत करत है। हे पुतऊ हमार, देखत बाटे तहार बड़के भैया के रे केतना केतना करे, अबही घरो दुआर नाय बनाएगा। दुई दुई ठो बिटियन के शादी किहन, फिर तोहरे भैया के शादी किहन, तोहरे बाबूजी के गोड़ टूट गए रहा, ओमन दवाई में लाग, तमाम पैसे खर्चा है। हे बच्चा हमार, थोड़े थोड़े राशन पानी ही बेगी में धई दिहन बाटे बांध के, और पूरी और सब्जी बनाए रख दिहन है, रास्ता में यहाँ खाई लिहो। और मन लगा के पढ़ो, खाना पीना कौनो दिक्कत होई तो फोन करे, चाउर और फिर पहुँचाई देबे, जिहे तार भैया दे आई हैं। ठीक है अम्मा, ठीक है। हमार पुतऊ चला गए, रोजे घरे रहत रहे, कितना अच्छा लागत रहा। हमार बच्चा पढ़ लिख के कुछ नौकरी पा जाते तो हमरे घर के गरीबी दूर हो जात। अब गए बाटे, पढ़ाई लिखाई करके नौकरी पाए जाइए सरकारी, तो ये गरीबी से जीवन ना एकदम से कचाए गा है, कचाए। आई, ना घर है, ना दुआर है, ना समय से नी कौनो चीज मिलत बाटे। गरीबी बहुत बेकार चीज है भैया, का बतावे। मेहनत मजदूरी करो, चाहे जितना करो ये, लेकिन ये गरीबी में यहाँ पूर नाई धरत बाटे। अगर सरकारी नौकरी मिल जाई तो ये गरीबी जरूर दूर हो जाई। कुछ दिन बाद। चली बहिनी, देखी भैंस वैंस खाए भई हुए तो पानी वानी पियाए के घासी वासी जाए खाए। एक तो कुआर लाग है, इतना घाम लागत है कि का बतावे। अब ई धान वान बहिनी पछरा है सब हमरे खिया, और देखो कब काटे लायक होत है। असी लागत बाटे दिवाली वाली पार हो जाई तबे धान वान तैयार होई। हे सासू अम्मा हे, हम कब से तुम्हें गोहराइत बाटे, हियाँ तू आई गई रहा। का हो दुलहिन? अरे अम्मा फोन करे बाटे। हेलो, देखो तो। हेलो। प्रणाम अम्मा। प्रणाम बेटा, प्रणाम। और बच्चा हमार का हाल चाल है? तबियत तबियत ठीक है? और बेटा पढ़ाई लिखाई कैसन चलत है? पढ़ाई लिखाई तो ठीक चलत है अम्मा, हमें 20,000 रुपया चाहत रहा। हे बेटवा हे, ई 20,000 रुपया कौने चीज के लागत है? अम्मा पता है तुहैं ना, फीस, कोचिंग के फीस ज्यादा लागत बाटे, तो 4 महीना का फीस जमा रहा, बाकी अहलन के जितना महीना है त का फीस न लागी? फीस तो लगबे करी। यही से कहित है अम्मा, फीसिया के पैसवा हुआ तो दे देती हूँ। अच्छा ठीक है बच्चा हमार, तुम्हें तो सब कुछ पता है घर के कहानी। अबही तो पैसा है नहीं, देखित बाटे कहूँ उधार पानी हो, व्यवस्था करके हम सुबेरे ले पैसा भेजित है। अच्छा ठीक है अम्मा, रखित बाटे, कैसे ना कैसे पैसा भेज दिहो अम्मा, नहीं तो काल से नहीं हमार पढ़ाई लिखाई सब बंद हो जाई। यहाँ रूल बहुत सख्त है, जे एको दिन पैसा लेट दिए में की तेका बहिरे कर दिए थे क्लास से। ठीक है बेटा, ठीक है, कैसे ना कैसे करके हम भेजब, तू टेंशन न लियो। पढ़ाई लिखाई तू खाली अच्छे से करो मन लगाई के, ई नाहीं है कि हाँ मन लगाई पढ़ाई लिखाई न करो। ठीक है, ठीक है अम्मा, अगर तहार आशीर्वाद ऐसे बनल रहा ना अम्मा, तो जल्दी से जल्दी हमार सरकारी नौकरी लाग जाई। माता का आशीर्वाद कबो खाली ना जात है। हे दुलहिन हे, बेटवा 20,000 रुपया मांगत बाटे, अब हम का करी, का बेची बिकनी, कैसे पैसा व्यवस्था कइके दी? पैसा तो है नाई। हे सासू अम्मा हे, हमरे बिहावा के जौन गहनवा बाटे, ज्यादा तो है नाई, नकुना मही के बाटे नथुनी, और काने मही के झाला बाटे, और एक ठो गटई मही के है, तो इहे है तीन ठो बेच दियो सासू अम्मा, और बेच के 20,000 रुपया दे दियो, और का करी? हे दुलहिन हे, तू काहे टेंशन लियत बाटेउ? अबही पढ़ाई लिखाई बहुत लंबी चौड़ी जिंदगी बाटे, अबही से गहना गुरिया बेचे कौनो जरूरत नाई बाटे, ठीक है? तब अम्मा का करी? अबे बड़का बेटवा आवत बाटे, बड़के बेटवा से कहित बाटे के जानी कौनो जुगाड़ लाग जाए। बड़का बेटवा अगर दई दी थोड़े बहुत कर्जा पानी लेके तो न बेचे के परी तहार चिजिया। ठीक है सासू अम्मा, ठीक है, जेठ जी से बतवा लिहो, अब जैसे होई तैसे बतायो, हैं? का बतावे ले हाल, समझ में नाई आवत बाटे लड़का का कैसे 20,000 रुपया दी, बड़ा टेंशन हुअत बाटे। का बताई हाल, आज ठेकेदार पैसो नाई दिहिन, और मोटकी कहिस रहा कि संझा का सब्जी वब्जी सब कुछ लै आयो। आए, और सब्जी वब्जी कुछ हइयो नाई है। अब पहुँचब तैसे चिल्लाए लागी कि दाल सब्जी नाई है, का बनाई दी, का बनाई दी। जहिया पैसा नाई रहते तहिया बिल्कुल नाई पैसा मिलत है। का बेटवा, कामे पर से आई गए हो? हाँ अम्मा, आए तो गएन कामे पर से। आज पैसो नाई दिहिस ठेकेदरवा, और सब्जी वब्जी कुछ नाई लेके आयन बाटे। का बनी आज? आज भैया पैसा ऐसा नाई पाए बाटे? आय अम्मा, आज एको रुपया नाई मिला। 100 रुपया मिल जात तो सब्जिए भरे के होइ जात, सब्जियो भरे के नाई मिला। अरे भैया का बताई, आज छोटका ना अब्बे फोन करे रहा, कहत रहा अम्मा हमरे कोचिंग का फीस जमा करे के बाटे, 20,000 रुपया का जरूरत है। तो का बताई बेटवा, कुछ समझ में नाई आवत है, कहाँ से 20,000 के व्यवस्था करा जाए। अरे अम्मा, तो टेंशन बिल्कुल न ले, हम अपने भाई का पढ़ावे खातिर ना कुछ न कुछ व्यवस्था जरूर कर लियबै। हम भला गरीब हन और हम अनपढ़ बाटेन, तो का हमार भाई हमरे राजे ना पढ़ पाई? हम चाहे जितना मेहनत करके अपने भाई का पढ़ाई लिखाईब। हाँ भैया, अगर बेटा पढ़ लिख लियत ना तो सही रहत और अपने घर के गरीबी दूर होइ जात, जीवन ऐसे बीत गए गरीबी में। हाँ। हे अम्मा हे, लेकिन छोटका हमरे लगा फोनवा नाई करत है। आए, पढ़ाई लिखाई में लागत है व्यस्त रहत बाटे। अच्छा बेटा, तोहरे लगे नाई किहिनी, कहत रहे कि अम्मा हो भैया कहाँ गए, तो हम कहन भैया तोहर कामे पर गए बाटे। तब कहिन कि कह दियो पूछा हाल चाल बताएन, तब कहिन ठीक है अम्मा, कहिन समय नाई पाइत है अम्मा, यही से नहीं भैया लगे फोन नाई कर पाइत है। अच्छा अम्मा, तू बिल्कुल टेंशन ना लियो, काल हम अपने ठेकेदार से नहीं बात कई के और हम पैसा देवाई दियबै। हमार ठेकेदार बहुत अच्छा मनई है ये। अच्छा अम्मा, ठीक बाटे, सुबेरे हम जाबे ही काम पे, तो सबसे पहले ठेकेदार के लगे जाबे, और जब हमें पैसा की जरूरत है तो हमार ठेकेदार जरूर दे दिहैं। ठीक है बच्चा हमार, कैसे न कैसे व्यवस्था तो करही खाए। जय राम ठेकेदार जी। जय राम भैया, जय राम। और भैया बनवारी, का हाल चाल है? हाल चाल तो ठीक है ठेकेदार साहब। सोचत रहेन सेटरिंगिया कमो आज तहार कंप्लीट होइ जाई। सोचेन तोहरे घरा से थोड़े मिलके चली, काम रहा थोड़े। हाँ बताओ मिस्त्री, का बात है? अब का बताई भैया ठेकेदार, कुछ मजबूरी बाटे, थोड़े पैसा चाहत रहा हमें।